हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता हमें। और घसीटे भैया, का हाल है? आ जिया, ई का भैया, मने हमहू से कुछ खरीदा करो यार, सब तू घर से खरीद लावत हो। 5 के, 5 के चीनी देत हो, उधरिया में लौटन 5। हाँ, खेतवा लिख दिया था 5 रुपया में। और बताओ, और ठीक है? और तो सब बढ़िया है भैया, अपने जियरा वरा जियत है? हाँ, कोनो में जिया जात है और का देखते हो। ठंड बहुत बढ़िया है, नहीं? जिया जात है कोनो में आस्की पास्की खाए के। अब केशव आए हैं बम्बई से ना। अरे भैया, जवन कमला और सिकरिया। केशव आए हैं? तब यार, देखा बहदिन भैया, उ सिकरियट अतना बड़ा लिहा, सिकरियट पिए, ऐसे जान पड़े कि बांसे के खंभा खोचे है मुँह में हन। अच्छा, उठाए ले गया बसवा पूरा? अरे जैसे लठिया ना होता, अतना अतना सिकरियट ऐसे लेके जलावत रहे, फू, फू। ध्यान दिए के चाहे, तोका पता नहीं लठिए ना मुँह में ऐसे लगाए, पिपीरी बजावत रहे। सिकरियट तो हम पूछा ही कौन सिकरियट हो, तो कहे कि कुछ कहे कि पोटेड हो। पोटी हो? पोटेड सिकरियट कुछ बतावत रहा, पोटेड। छी, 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 छी। पोटिया जौन सब करत ही, बच्चों, बच्चों, छोटे, छोटे। अभी सब हम नहीं है, लेकिन वो कहे कि पोटेड सिकरियट है, तू लोग का जानो देहाती प्याती में, तो हमका सही बात है, यहाँ तो 1 रुपया के 10 नंबर मिलत है, भाई सब पियत हैं। अच्छा। भैया, अब हम ना जानत रहे यार। अरे केशव के यार भैया, ऐसा जलवा बहुत है, बांध के, अरे यक्के महीना मुंबई रहा, लेकिन पता नहीं कहाँ से अपना पैसा छाप डाली। अरे भौकाली है यार, तुम आ जाओ। अरे भौकाली अब जौन जलवा। जय सिया राम द्वारे। जय सिया राम, जय सिया राम। आओ, आओ भैया, बैठो। बहुत बढ़िया है। आपन बताओ मालिक। का हो सोखा, का हाल है? बहुत बढ़िया है। का टुक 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 चलावे ना आइयो? चार्जर खराब हो गया है, बैटरी दगी गया यार। तो लगाए रहे। इनका मियानी दगत है बैटरी, इनका सब चीज दगिन जात है। एक दिन है, ए घसीटे भैया, एक दिन ये बैठा रहे, ऐसे टांग फैलाए, पता नहीं कैसे मियानिये दग गा। बात है। हाँ। इनका चार्जर यहाँ लगा, लेके लगभग मैं 32 बाजी देख चुका है। बहुत दगत है यार, चार्जर। बड़ा पनौती है यार ये। काम करो। हाँ, हाँ। चार्जर छोड़ो। हाँ, हाँ। तू अपन टुकटुकवा उठाए के उनमें चले जाओ। हाँ, हाँ। रामदीन का कबाड़ी में। जैसे ना जानत हो यार, इनका जो मैटर है, ये अतरे पनौती है, अतरे पनौती, अब का बतावा जाए यार, जय बहुत पनौती है। नहीं, गड़िया बहुत नीक चलावत है। लेकिन अब पता नहीं केहका बैठाए लेत है, कौन पनौती की करमवा तो चप्पल से लिखा गा, नहीं, चप्पल से कैसे लिखा जी? चप्पल तो सफावत है नहीं। नहीं, करमवा काहे कहीं गड़बड़ लिखा है, करमवा इनका ठीक लिखा है। करमवा गड़बड़ नहीं लिखा है, लिखा है टुकटुकवा और चार्जर। अरे, हे, हे, घसीटे भैया, घसीटे भैया। अरे, वो आ देखो, वो आवत है, वो आवत है, केसो, केसो, बस चुप रहो, चुप रहो, चुप रहो, देखी भौकलवा। आज क्या खाने दे, ठोक के कमला वमला खवाई दे। सरब राज खवाई दे, ठीक, ठीक, ठीक। हाँ। 2 मिनट चुप रहो, चुप रहो। हाँ, हाँ, हेलो, क्या हुआ? अरे, 4 लाख का घाटा हुआ अबकी बार। अरे, कोई बात नहीं, चलो ठीक है, 4 लाख, टेंशन नहीं लो। ऐसा करो कि अभी 6 लाख फिर से डालो उसमें। हाँ, हाँ, डाल दो, डाल दो। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक, अरे गाँव पे आया था अपने। हाँ। हाँ, हाँ। अरे यहाँ पे गाँव पे आया था तो थोड़ा, तो बाद में आपको कॉल करता हूँ, ठीक है? अभी बिजी हूँ थोड़ा। अरे केशव भैया, अरे हाँ, ठीक है। केशव भैया, अरे आओ, आओ, बैठो, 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 बैठो। अरे रुको घसीटे भैया, 2 मिनट तो बस कर्जा वाले होते। बदल गया गाँव पूरा। रुपया लेके अरे तोहार जाए कर्जा भाड़ में, केशव भैया आए। अरे बैठो, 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 बैठो। अरे बैठो, आओ। क्या हुआ, क्या हो, कौन आप भाई? अरे 2 मिनट यार, 2 मिनट चुप रहो भैया, तनी मांग लिया पर बड़ा फरवा काट दी फिर। हम्मै नाहीं पहचाने हो? कौन हो आप? वाह लो, यह देखो। बैग देखो यार, रुपया है, कर्जा मार चले। अरे सुनो यार, गरीब आदमी, वो एक मार्बोलो निकालो, मार्बोलो। ई का हो भैया? मारो पोलो। पता ही नहीं है कुछ, का बताई। फोर स्क्वायर निकालो। का चीज हो भैया, कुछ बताइयो एकरे बारे में, का होता है? ये कौनो टेंडर के कागज के बतावत है। जौन फिल्म में दिखाओ ना, टेंडर भर दो। तो टेंडर अरे सिगरेट मांग रहा हूँ मैं, सिगरेट, सिगरेट। धुआं वाला ना? हाँ, हाँ भाई, जिसमें धुआं निकलता है। तो भैया, हमरे पास सिगरेट भैया, मोमेंट है, बीड़ी है। मोमेंट बीड़ी? हाँ। अरे, कोई महंगी सिगरेट नहीं है आपके पास? है ना, या है, यही वाला है। पूरा डब्बिया महंगा है। ये छोटी सी डिब्बी? हाँ, पूरा, अरे। वो बड़ी वाली डिब्बी नहीं है क्या? बा, यहाँ बिकात है, गरीब गाँव आपन है। माना भैया, तू सब बम्बई से, तू पहचानते ही रहे हो। अरे, हम्मे नहीं पहचाने हो? बताओ, इनके कतना तारीफ में हम पियर झारे अरे, घसीटे चच्चा। अरे दादा, भला दूर, दूर। अरे, का कम है दादा? अरे, दूर से। आओ, बैठ जाओ हमरे बराबर। रुमाल, रुमाल कहाँ है? एक कपड़ा दो, बैठ। ना है, ना है, ना है। ठीक है। कपड़ा बिछाई तब बैठी हो। इसमें बैठूंगा नहीं ना, कपड़ा गंदा हो जाएगा। ए, वही में पलथी मार बैठत रहे। ठीक है, सही हूँ मैं, ऐसे ही सही हूँ। तो यही, यही, यही। अरे, तू सही बैठ नहीं सकत हो। यही। अभी बैठ नहीं सकत हो भैया, ठीक ना? बैठ जाऊंगा। अब आप लोग बूढ़े बुजुर्ग हैं गांव के, तो ऐसे बैठूंगा मैं, ठीक है? दादा, तोहे हम बूढ़ देखाए लागेन आज, वैसे ना चश्मा, अंधरा आइ गयो हो जौन बूढ़ देखाए लागे ना। इम्पोर्टेड चश्मा है, महंगा है। ये देखी तो। अरे, खराब हो जाएगा, स्क्रैच आ जाएगा इसमें भाई, हाथ लगाओगे तो। अरे, रहने दो। 6.5 लाख का चश्मा है। गोल्डन, देखो इधर, ये देखो, गोल्ड लगवाया इधर, थोड़ा क्लोज आओ इधर। अब बताओ हाल, आए, यही ठेरा, यही दुकनिया पे है, और यही जौन है खंभवा पे है, बैठे तसवा खेले खातिर ना। ये छटपट छटपट कहते हैं, हम बैठे बैठे। थोड़ा हाथ उधर ही रखो ना चचा, हाथ उधर ही रखो भाई, बार बार तुम कपड़े पे लगा। बैठे खातिर ये परेशान ना थे कि ठहर बैठ के हम पत्ती फेंटब। अब आज कहते हैं, "पर कपड़ा बिछाओ तब बैठब।" बप्पा वो पूरा सब दिन ढबरी जलाए, लड़का पावर हाउस जलावे में बाझा रहा है। हाँ। वो सब दिन बीत गए, अभी पैसे की बात करो आप मुझसे चचा। कवन पैसा? सुनो, हे, हमहू बतवाई ली, हे, हमहू बतवाई ली। ए भैया, हमार जौन तू रुपयवा लेके चले गए और भाग गए परदेसवा ना, 350 रहा, हम जोड़े ना 349 रुपया। अब ओका 350 मान लो, 1 रुपया सूद। चलो ठीक है। तो लाओ यार, दे दो यार। ठीक है, अकाउंट नंबर बताओ, उसमें डलवा देता हूँ मैं। क्या हो भाई? अकाउंट नहीं है आपका बैंक में? बैंक भाई तो है, तो बैंक चले गई, 350 का करती? अरे, उ जौन आधार कार्डो में खतवा जोड़ा जात है, उ नंबर मांगत है। हाँ, वही अकाउंट नंबर दो। मैं आप 350 की बात कर रहे हैं, मैं आपके अकाउंट में 3.5 लाख रुपए डलवा दे रहा हूँ। क्या हुआ? सांस रुक रही? बनवाए लो कि पेटीएम पे अतना मिला हुआ है, बस डाल दे हैं जोरते अब भाई। कहाँ गरीबों के बीच में आ गया मैं। मोबाइल में फोटोया खींच के कहते पेटीएम पे मिला। ओ चचा, आपके सम्मान में बैठा था मैं, अभी खड़ा हो रहा हूँ। ठीक है, पैर में दर्द हो रहा है मेरे। अरे बैठो तू। अरे यार, अरे बैठा यार। चचा, कपड़ा इम्पोर्टेड है। अरे इम्पोर्टेड चाहे बाहर ना, बैठो तू। चचा, खराब हो जाएगा कपड़ा। अरे अब्बा, अच्छा, ठीक है। राजा हो जो तू आए हो, जो चार दिन से बिल्ली बन के। Body guard. यार, हमारे पैसे का मैटर है वो। उससे कहित तो है, अनहरू नहीं कि बनवाए लो, तोहरे पास डाल दे 3 लाख पर आप। आप मुझे थप्पड़ मारने की बात कर रहे हैं, अगर मेरे बॉडीगार्ड होते साथ में ना, तो अब तक आपको उठा के यहाँ से फेंक दिए होते। हमें? आज लाया नहीं हूँ मैं ना इधर गाँव पे। लाइबाव ना किहा हो। बॉडीगार्ड रहते हैं ना साथ में छह। उनका लाइबाव ना किहा हियाँ, वो बम्बई ना हुए। सुनो पहले इनका, ये इनसे कुछ कही नहीं। गरीबों के बीच में आके फंस गया मैं। बॉडी गार्डवा कहाँ लगावत हो? मुँह पा की मने देही में? अरे यार, बॉडीगार्ड की बात कर रहा हूँ। तो वही तो मैं भी कह रहा हूँ। इनको बॉडीगार्ड का मतलब ही नहीं पता है। ये कहाँ हुआ डाबी गार्ड? कहाँ लगावा जाते हैं यार, कैसी के? कहाँ लगावा था उनके काने में? ए, प्रभु। तू तनी समनवा हम जीन नाहीं पानी, इधर आओ तो तनी सकलिया देख तो, बॉडीगार्ड कहाँ लगाओ तो, सकलिया कुछ नाहीं देखाते हैं सब। बॉडीगार्ड जो ऐसे इतने इतने बाजू वाले जो साथ में घूमते नहीं रहते हैं बड़े बड़े लोगों के। अच्छा, जो नंगा हाँ, वो कपड़ा पहन के रखते हैं ब्लैक ब्लैक। मोदी वाले तो ना हो जाए, मोदी के साथ। हाँ, वही, वही, उन्हीं से, मोदी जी से ही छह बॉडीगार्ड मैंने मंगवाया। यार, तू बक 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 बक, कुछ सुनाई समझे ना आए दे, तो हम जानी नहीं पाए। नहीं कहा था, जो ब्लैक तेल वाला मिलता, कहते ब्लैक बेचत हमें। ए, चोरी काम करे कोई, आगे निकलो, ए, निकलो फट से। अरे यार, सिगरेट पिलाओ ना। इधर है, इधर। अंधे हैं, दिख ही नहीं रहा है। चश्मा दूं अपना? हेलो, भैया, बताइए दे। नॉर्मल आँख से अगर आपको 1 किलोमीटर दिखेगा, इससे 6 किलोमीटर दिखेगा, इतना महंगा चश्मा है ये। यहाँ है, सुनो। हाँ दादा। यहाँ है। 6 किलोमीटर तक ये देख यार, ये सब पीता नहीं हूँ मैं, रुको भैया, तनी देखा दे तो चश्मा लगा के हम देख ली खेतवा में लेकिन बहल्ला है कि नहीं है, लाओ तनी बात। हाँ? ते देख ली बहल्ला खेतवा में है कि नहीं। What is बहल्ला? अरे जौन गहुआ चरा करते हैं, कुल तई देख ले भैया। देखो, दिखेगा तो इधर ही, इधर ही। अरे तो इधर ही देखो। हाँ। ए, ए, सोखा। अरे वो कहाँ रहा है? अरे बाप रे। वो कहाँ होएगा रे? देखा क्या? अरे वो पाँच बहल्ला कर। दिख रहा है ना? हाँ, देखा था भैया। सस्ता ही था। अब लाग कि भैया लड़िका पैसा कमाए लाग है। या एमहा देखो तू कतना दूर तक देखात है। रुपया वाली से भागत। तू देख के देखो कतना दूर तक देखात है। जाओ भैया, 350 तार हजम। अरे वो 6.5 लाख का चश्मा है मेरा। अरे, 20 में तू 3.5 लाख में देहन का और 3 लाख सूद ब्याज समझ लो, लेकिन हजम। चलो। चश्मा दिलाओ तो घसीटे चच्चा। लाओ, 10 रुपया वो दो। अरे तू चश्मा दे, हमें लगावे के दे दिन तो तू चश्मा अब्बे गिराए मारे लागे भी मैं हन। चश्मा निकालो, चश्मा निकालो। पहले इनसे बतवा। पहले नंबर हमार उनके दोस्ती होइगा। ये गांव वाली ये गरीबी नहीं जाएगी कि सामान मिले, छीन लो, रख लो। या लो, तू चश्मा ले, अब हम तुमका मान गए, तू पैसा दो। ए, तू भाई, पहले सिगरेट और 10 रुपया दो, ए। क्या राख लियो पहले सथवा है। ए। चली? ए, केसो? सथवा ले चलबो हमें। 10 रुपया दो फट से, लाओ। अरे, यहाँ का गरीबे बात ना सुनो, तू हमसे बात करो यार। हैं? माचिस ले लो, माचिस। माचिस दो, माचिस। माचिस, पहले 10 रुपया तो दे। अरे, 10 रुपया। अरे यार, ये दे देंगे, घसीटे चच्चा देंगे पैसा। आप बोलो ना। ठीक है यार, तू का उड़ा जाए तो हम दूंगा। पैसा है ये नहीं, कहाँ से दे देबे? हाँ। अरे वो दे देंगे ना, बोलो ना घसीटे चच्चा। अब लागत है मार खाबे है वहाँ। मारो। अरे यार, गांव के बूढ़े बुजुर्ग हैं, तुम उनका कहना नहीं मान रहे हो। ये 5 रुपए कम है। ये कितने का है? 5 रुपए, वो 10 का है यार। तोहार 5 रुपए के पियो तो तोहार नीक लागी। पहला तू ना पियो, यहाँ का चलो बलरामपुर पिया, यहाँ का रहे दो गरीब सिगरेट। अरे। यहाँ का तोहरे पियो तो तोहार शान में गड़बड़ी होई जी। तलब लाग है यार, पिए दो। मैं पी लेता हूँ, ठीक है? इसी से काम चलाऊंगा मैं। अच्छा, अच्छा, तो पी लो और का करूं। ना, ठीक है, रहने दो, रहने दो, नहीं पीऊंगा। ना पियो। अभी आप कह रहे हो तो नहीं पीऊंगा, बूढ़े बुजुर्ग हो। मारो बोलो, जौन कहत रहे हो भाई, मारो बोलो भाई, खरीद पी लीन जाई। मिलेगा वहाँ पे बाजार में? बलरामपुर में सब। ए, चलो, ए, देखो वापस कहीं तो लिया ना, 5 रुपया वो कर देवे, ठीक है? और सुनो, तू आपन यहाँ का समझ लो, 350 माल लेके आओ, चलो, निकलो, निकलो, चलो। अरे तू जाओ। चलो, इनसे बोलो, बैंक में अकाउंट खुलवाए, पैसे उसी में गेर देता हूँ मैं। चलो, चलिए, आओ, चलिए, अब सुनो। अच्छा, तो महंगे सिगरेट पिलाओगे फिर वहाँ पे? हम पिए भाई। हाँ, फिर? देख गरीबी दुनिया हमरे ऊपर। बेचन तब 3 दिन कटा, कौनो मेर के घसीटे चच्चा खात हम। और जैकेट बेचन तब 10 दिन निभा। और सारा सेखी सेखी में पैसा खतम होइ गवा। मार बोलो के रे चक्कर में हाँ जाई। शंभू चाचा बैठा है दुकनिया में यहाँ। उनसे मांगी कुछ बा, बीड़ी सिगरेट पी, हमन लाग है दादा। अरे बाप। ए शंभू काका, अरे चिन्हो? पहचानियो भैया। अरे तू हमें पहचानो नहीं पहचानो? पाए लागी। गरवा तनी बहरे निकाल दो। भैया, ये अरे पौवा पकड़ ली, कैसे पौवा पकड़ ले दो आज। अबे, घुमा के दहिने हाथों से मैं करमटा मारो कि बाबा गलवा तार हाले लागी। तू तो बीड़ी धरे हो, बीड़ी। हाँ? बीड़ी। भैया, तू चिंता ही नाहीं रहो, जब वो रहे घसीटे भैया, तो उनके समानवा तो हमें पहचानते नाहीं रहो, शंभू बाबा का भुलाए गए रहो, आज तू शंभू काका का यार, ए, इधर देखी तो सकले। अरे। अरे, ठंड लागे। घसीटिया के हो? दीन ही पहिरे कहाँ, कौनो मेर के ठंडी कटत है, तू कहा तो घसीटिया तोहार का भवा? बेच दिहन। कै रुपया? तू पहले हमार 350 निकालो, वही दिन नाहीं दियो, भाग गयो। दे देबे भैया, कैसे काल बात किया ना, ट्राली पे हाँ बालू भरे जाबे, मिली हमें खट से पैसा, तू का दे देबे, हम तुरंत बेबाक कर देबे। तू एक आध ना मिले, 10 ही दिना बाद तू कंगला हो गयो। अरे तब नाहीं रहा पैसवा भैया, दियो लाओ, दे दो, बीड़िया पियाई दो, चाहे तमाकू, तो नाहीं। तमाकू खवाई दो। तमाकू खवाई दी, खवाई दी? हाँ। और बात है। धरे ना चिनौटिया धरे रहा था। मैं हम चिनौटी रहा, अब खाते हैं, छोड़ दिए। कोई धरे है तमाकू उठे। बा, कठे ना कोई है। सुनो, या लो सिगरेट ले लो, पी लो, लेकिन तू का एक काम हमार करे के पड़ी। ना महंगा हम। अरे पियो, हमरे राज में टेंशन ना लो, या लो। जियाए लियो हम, तू शंभू काका। ना लिहन। हाँ। काल दुआरे पर गड्ढा होगा, का माटी बांट दियो। जियाए लिहन, या इनका हाँ, अइबे पाट देबे, संझक अइबे। सुबेरे बालू भरे जाब। तो का हाल चाल? अरे घसीटे कक्का। खुश रहो, खुश रहो। और बढ़िया है? अरे आशीर्वाद है। जय सिया राम। आशीर्वाद। जय सिया राम। और? ले पैसा। बढ़िया हो, ठीक ठाक? अरे आशीर्वाद है कक्का। ठंड वंड तो नहीं लागत है जैकेटिया? अरे नहीं, हम बची के नहीं जाने लो, जाड़े में हमें काका हमरे बचाए लिहिन। हाँ, या दिहिन या स्वेटर। का चाही, का कुछ खाए पिए के रहा है यहाँ? यही है, कहीं अपन मांगत है रुपया, कहते कि हमें रुपया दे तो दे दे। रुपये मांगिन ही कि कुछ और कहिन ही तुसे? नहीं, इनसे कहे ना भैया, भैया के रुपया नहीं मांगे रहे, भौकाल मार दे, इनसे कहे ना हमसे कि हमार गड्ढा तरी पाट दियो। का कह दो, ये तोहार द्वारा पटी है, ये जब अमीर रहे तब्बो हमार हित रहे, अब गरीब है तब्बो हमार हित है। भाग। वैसे हम अमीर कबो रहब। कै रुपया खाया कर? का उनका ले जा, हमें कुछ आशा है, खेत तो नहीं लिखोइबे हो। अरे कुछ ना है, बस उनका खेतवे पाए तोरे किया है। जब वो बड़ मनई रहे तब्बो हिताई रहा, और गरीब है तब्बो हिताई है। और तू कै रुपया भावे, कै रुपया बताओ? भैया, जो कर्जवा रहे हो, ये तरह हिताई है तो। 5 रुपया। शांति से बैठ के मांगे ना, अब कूटे लागत हम चप्पलवा निकाल लागम मारे बता जता। 5 रुपया और कुछ लेके है? तमाकू दे दे, 5 से 55। इन्हें कहिए लगावे लगे। 6 लाख का इंपोर्टेड खरीदे ना भैया। तोहरे खरीदे मेरे का, यही के हो, हमें पता है। मेरी माँ। अरे वो 35 रुपया के लिए है ना, वहाँ स्टेशन के बगलिया से। खाली बात क्या है वो? तो मतलब हम ही बेवकूफ बना रहे। तोने पानी चढ़ा रहा तो हमसे वो महंगा बता रहा। नीक लागत है, हीरो लागत है, बस का दिक्कत है, हाँ? जानी लेबर के मौसिया लागत है। 25 रुपया के हमसे लिही नहीं घसीटे चचा। हाँ, तो हीरो 10 रुपया तब्बो फायदे मन, कोनो नुकसान नहीं है। 25 आओ ले लो, तुम्हें बीड़ी उड़ी चाहिए? हमें 5 से 55 दवाई दो। 5 से 55 दो। ऑनलाइन करो, मरवा लेना ऑनलाइन करो। हाँ, ऑनलाइन क्या देता तू, 5 से 55 दो। एक धइली? हाँ, धइलो। या लो, ऑनलाइन करो तो। अरे हमार मोबाइल है ना। अरे इनके से मोबाइल हमार दो, मोबाइल हमार दो। अपने मोबाइल। सामान सारा मिलेगा? हाँ, मिलेगा। चलो। ए, ए। चलो। काका, हाँ? पैसा दिए थे इनके? अरे पैसा वैसा भाड़ में जाए, इनके छोड़ो, उनका चला कर।